का मोटकऊ, काहे आज मार बड़ी अतना खुश हो, काहे खातिर? अरे कुछ नहीं झिनकू का बप्पा, अइसने खुश है ना मारी, ठंडी ठंडी हियाँ चल रही बयारी, और वही में यहाँ तो यही लिए मारी मगन है थोड़ा। गिरा मोर माला जामुनिया के बाग में, गिरा मोर माला जामुनिया के बाग में, जामुनिया के बाग में, जामुनिया के बाग में, गिरा मोर माला जामुनिया के बाग में। पूड़ी कचौड़ी के जवना बनायो, पूड़ी कचौड़ी के जवना बनायो, जवना बनायो, जवना बनायो। हाँ, पूड़ी कचौड़ी के जवना बनायो, तू तो राजा जेवो हम हेरी आई बाग में, गिरा मटर माला जामुनिया के बाग में। तू तो राजा जेवो हम हेरी आई बाग में, गिरा मटर माला जामुनिया के बाग में। अब का नहीं हियाँ मोटका बैठी हियाँ गौनई भजन आई गौती है, हुआँ सब दुआर बाहर बहारा झारा का परा है। ई आई जाती बुढ़ंचा तो नहीं 2 मिनट शांति से बैठाई दिए। अरे पानी पियावे आन है अम्मा। पानी पियावे आई रहा भैंसीवा कहिया, भैंसीवा तो हौ दिन पानी पिया, तो का हुआँ बाल्टी में लइ ले पियाऊ तू का? चलो आई थे अम्मा, करे का हमहिन सबन कहिया, इतना एमा कौन हुआ तुमका टेंशन दिए के जरूरत है। चली बहिनी, ये बुढ़ीवा 2 मिनट शांति के चैन के बैठे नहीं द्याता है। चला चली थे अम्मा, का करे के बुलावा आई रहा, चली आई त इठई तिनी के बैठी गए, तिनी ठंडी ठंडी बयारी चलत रही त हम कहन लाव तिनी के बैठ के अपन सौताई लई, घास वास लइके आयन रहा है। बहिनी बुढ़ंचा को कबा मुँह सऊ नहीं रहत, बहुरियन पतोहियन का देख के कबा खुश ना होई है। पियत है भैंसीवा पानी, अब थोड़ा ये कहिया कौन दिन 2-3 दिन बीत जाते का हौदीवा कहिया साफ कर दी है। ई अम्मा न जानी कहाँ से आई जाती, बढ़िया मोटकी गाय गाय सुनावत रही, थोड़ा मन लाग रहा। सुनत रे का कही थे, इका साफ कर लिया हौदीवा, गंदी होई गए। आओ, ई से नहवाए दे दू चार बाल्टी भैंसीवा कहिया डार डारी पानी। अरे हाँ अम्मा, नहवा दे, अब तुम काहे चिंता करा कर तू सबका हुरिया एरा तू ई करो, ऊ करो, हऊ करो, वऊ करो। अरे हमहिन सबन का घर भरेन का काम धंधा करे, तुम खाली बैठ के चुप्पे एक जगह बैठी रहा करो। तुमका खाना पानी से मतलब कि तुमका चौं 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 करे से मतलब? ये बनवरीवा, ज्यादा हमका सहूर सिखावे के जरूरत नहीं ना। सहूर बड़ा आवा हमका बतावे, अपनी महतारी के सहूर सिखावे आवा। देख तू बहिनी, आजकल के जौन है ना, मेहंदरियासिया रहा थी, मेहरियन का सुनिया, महतारिन का ना सुनिया कब्बो। अरे काहे का अम्मा, यही भी ती कहा तू, हम तो खाली यह कही तरहन की ज्यादा चिल्लावा ना करो, अब कहूँ बीपी हाई आई होई जाए तुम्हारी, फालतू में यहाँ टेंशन लियावा कर तू। देखो तुम्हारा सब बार ऐसन पाकि गए टेंशन टेंशन में यहाँ सब उज्जर ही हो गया तुम्हारा बार। अतना टेंशन ना ले तू, तो आजकल तुम्हारा बार बढ़िया करिया करिया रहती खोपड़िया के। नहीं, जौन मोटकी कहिया कह देत ना, तो तोइका बड़ा खराब लागत है। बड़ा आवा मेहरिया कइती करा, मेहरिया वाला बना है भाई। अब महतारी कहाँ सुनी? अब महतारी बूढ़ी बुढ़ापा, महतारी कहाँ सुनी मेहरिया के आगे? आजकल के जतने रहत सब यही तन के रहत है। शादी बियाह होइ जाए, लड़का बच्चा होइ जाए, आ फिर एक ही बात मेहरिया ना सुनी है, महतारी के ना सुनी है, महतारी के। अरे काहे लिए अम्मा, का तुमका का दिक्कत, का परेशानी, ई तो बताओ। कऊ कुछ कहिस का, कि छोटकी कहिस, कि बड़की कहिस, कि मंझली कहिस, कऊ कुछ कहिस है? हमका कऊ का कही, कही के अतनी हिम्मत तउन हमका कऊ कही कुछ। अरे तो वह तो हम कहन तुम खुदे आधी डाइनी हो, तुमका को का कही? का कहे रे, सुनाई नहीं पड़ा, जोर से बोल। अरे कुछ नहीं अम्मा, हम कही थे कि तुमका को का कही, कही के हिम्मत है, अपने घर के पुरखा मालिक है तुम, हाँ, तुमका को का कही? हाँ, वो है तो हम कही तो हमका को का कही। बाप रे, बची गए, नहीं तो अबे अम्मा हमा पक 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 आऊ लगौता है। चलो ठीक, अब हम जाई तो घरे, नहाए धोवाए दियो भैंसीवा का। फलतुआ कहिया हमा अम्मा बग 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 लगाए रहत बिना मतलब का। अरे झाड़ू पोछा करब नहीं, झाड़ू पोछा करब नहीं, ना मांजब बरतनवा, दहेज दई के गिन लिया बानी तोहरा के सजनवा, दहेज दई के गिन लिया बानी, दहेज दई के गिन लिया बानी तोहरा के सजनवा। अरे झाड़ू पोछा करब नहीं, ना मांजब बरतनवा, दहेज दई के गिन लिया बानी तोहरा के सजनवा। अब का नहीं घुघुट्टा, हम मटका उनका दिया खा सब जनीन कहिया। एक एक जनी नहीं दुआर बहार सकती, एक जनी तीन तीन जनी दुआर बहारे बैठी। आज हम झाड़ुआ लगाउबे, आज हम बहारा बटोरबे, कौनो काम ना करबे, बासन वासन हम ना मांजब, ना चौका लगाउबे, ना रोटी बनउबे। काहे भाई घुघुटाही, तोरे कौन माछी लात मार दी सबेरे सबेरे? अरे हम कही तो एक जनी बासन मांज ली, एक जनी रोटी बनाओ, एक जनी झाड़ू पोछा कर लियो। ई का है कि तीनों जनी झाड़ू लिहा जुटियो? अकल वकल नहीं जाना, अकल चली गा भैंस चराए सब। नहीं, हमका कुछ नहीं करे के, हमका खाली झाड़ू लगावे के आज बस। आज सूखा सूखा काम हम करबे। घुघुट्टा हो, बहिना भैंसी का पानी पिया के आन, गोबर हुआ कंडा पाथी के आन, गोबर उठायन, सरिया हुआ बहारिन। तुम का सोचत हो क्या बहिना उठी बड़कई जिज्जी खाली झाड़ू लगावे बैठी? अच्छा, बड़कई जिज्जी सब काम करी आयु का तुम? हम जानी कि ये बहिने उठी सोए के। हाँ घुघुट्टा हो, तुम्हें तना हम 12 बजे नहीं उठी सोए के, 5 बजे उठ के सब करी आयन हुआ बहार बटोर, तब आनी है झाड़ू लगाए रहन। अच्छा अच्छा, बड़कई जिज्जी गलती होइ गई रहा, सॉरी सॉरी। देखा हम बासन लेके आई तब बासन मांजित है, अब कर लिया। अच्छा तुम कर लिया झाड़ू बहार। आ गया घुघुट्टा ही के जाना अकल। चलो मांजी सैंती के बनावा ना, हम काल खाने का किंचा खान, काल संझा कहिया पेट पिरात रहा, ऐंठत रहा जैसे। अब बनाए के लइके दियो खाना, नाश्ता पानी कुछ बनाए दियो हमरे लिए, भूख लागी। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, आजकल भलाई का जमाने नहीं। इनका लागत के जैसे ही उठी है जौन है कि बड़कई जिज्जिया बहिने उठेन हम 5 बजे, छोटका मंझिला होरी गया करे हमारी। आज तो बहिनी फालतू में फंसी गयन रहा, हम जानी बड़कई जिज्जिया बहिने उठी सोए के। बड़कई जिज्जी हमसे आगे न उठी जाती, चाहे जत्ता हम तारा कुधारी उठाए का। हाँ बहिनी होरी मौका ही नहीं मिलत बड़कई जिज्जी के बरबराए का यहाँ। कब बाव बड़कई जिज्जी फट्टा रहती उठे में यहाँ। अब खड़ी खड़ी सब जनी मुँह न तको, आपन आपन हाली हाली काम करो, बुढ़िया भुखानी चूल्हा उल्हा बारत जाओ। जाए जाए, हमहूँ बैठी जाए दुआरे, हम सरिया कहिया गोबर ओबर पाथी के काढ़ी के आए ना बहिनी, हमार तनी करिहा पिरात है, अपन दुई जनी करत जाओ। अब ई देखा बड़कई जिज्जी तो खसके लेती, अब का करी वा खसके ना लई। हाँ?